एक बोझ ले चला घरे, यहीं छोड़ दे, यहीं पता न केथा बिदा। कुल दमा जाई, एक ही छोड़ दिए बेंगन आवे बिदा, पता न का करे। ई ना कहीं लेके जाई, खाली हैमस के मारा, पता न कितना हैमस करत है हमार, हैं? ना रहते कितना हैमस करत है। गइन माई अपना लभक्का मारे, अगवे रहत ही सबसे, और काम करे में भले पीछे होइ जइहें का से। अब्बे हम ना जाई ना, त एक्को खेते में के काम उखड़ी ना। गा होइहें, वहीं बैठी होइहें, खाली ताकत होइहें, टुकुर टुकुर छोटकी आवे करे तब जाए के। दिमाग खराब करे बाटी ने एकदम। काउ बताई, ई बुढ़िया बुढ़वा हमार चाहे जवन कराए ले, ओकर दहेज पाए हैं ना, सेवत हैं बहुत, आराम आराम से काम करावत हैं। मैया एको दा हमें बोलाए से ना जरतुआ हिया कत्तौ के। अलगाव ना इनके माई के, एक बित्ता कुछ छिड़कम न कभो घटे बढ़े, बताए देत हई। कहब जेठान है तनी मिल मिलाए के रही हो, लेकिन कुछ इनके होश चेतना, इतना धूप लागत, काहे संझक दमावा निपुरत है, न तनिए बेर ट्रैक्टर ले चला आएन तहियरू नाती, ड्राइवरो तहियरक नाती के फल खाली रहत है। तू बता सुनाई। कहो हे माई, बैठी हऊ खाली रोपत हऊ, एक्कौ दाई ना कहू चली लगवाई देई। लवंडन के साथे हम एकदम लथर पथर होई गए, बतावा। अपना बैठे खाली रोपे बिना जांगर बचावत हन, खाए बिना त ना कहबू हमें एक आख रोटी कमाई दे। लेके जाबू, पेरैबू घानी घानी त का करबू? हाँ, हमरे चार ठे कचे के लड़की लड़का है ना, तो तेल बुकवा मिल लेके जाबू, कचकचाए के तेल धरबू, तब ना कहबू कमाई लेके जाई। माई नहीं त देखा बुढ़िया से आधा सरसों बटवाई था, अपने नैहरे भेजवाई तेल। हमारा बटवाई, हमहू भेजवाई। हाँ, खाली बैठ के रोपत है, न काटे गए, न बांधे गए, न आए, न रोप के खाली नाम करे। तब रोपी ना। हे भैया रुका, तहर कै रुपया भाई, ई लागे ले जा। जल्दी करा दे, दूसरी जगह जाए हुए। अरे आवत है भैया, का चिल्लात बाटा एतना? कै रुपया भाई तहार? 1200, 1200। अरे मोरे माई रे, हर साल तहार रेट पे रेट बढ़ा जात का भैया? पतोह पाई की है लुटबा अब तू? नहीं, नहीं, सही बतावत है, का करी? ए दौकी हमार बूढ़ा बुढ़ऊ ना आन खेते में, जैसे ना मतलब पाई गया पतोह नहीं तो देखा ये लूटा मत, तनी कुछ समझ के बतावा। नहीं, सही बतावत है। अब देख ला, ऐसे लुटबा पटबा सरसों ना। बहुत नरम बाटे, बहुत तेल पियत। अच्छा, बहुत तेल पियत बाटे। काऊ बताई लूटत है इतना जा, इतना पैसा ज्यादा लेबा ना त अगली बार तोहे गेहूं दामे ना बोलाई, जान लिहा। चला ठीक, दे, दे, दे। हे देखा ला, दुलहिन बलहिन पाई के पतोह लूटत है नई नई। जा, हम गिन लेब ना। अरे रुक जा, त का ना, 10-20 रुपया एक्स्ट्रा चला जाई, तब हो जाई। अब तू तो ना छोड़बा 100 रुपया, रेट पे रेट लेबा आपन। एक, दुई, तीन। ई बुढ़वा दहिया रख लाती, का जानी कहिया निपुरी, बतावा, गिन के पैसा देहरा, जैसे एकरे लागत रहा, जानत रहा कि इतने पैसा लागी। ला भैया। कम बताबो पैसवा, पूरा थोड़े बा। कम बा, कैसे कहा था भैया, गिन ला, पढ़े ना है का? चला ठीक है, अच्छा ठीक है। जा भैया, काउ बताई, तू बहुत ज्यादा महंग करे जात बाटा। ए, हमरा पैसवा चाहिए हो। अच्छा। पैसवा दे। का भैया, तोहार ड्राइवर पैसा देइहैं कि हम देबै? नाहीं मालकिन, तू हो कि हम? बतावा ला मालकिन, हम बाटी, ठीक बाटा। पैसवा ड्राइवर साहब के तू दुहू है, त हमार के देई? हाँ, हाँ, सही। बतावा ला, तो का ड्राइवर साहब, हमें बतावा। नहीं, उन्हें दे, उन्हें दे, उनका हम अकेले अपन ठसरा खड़ी होई जान ले होई, तू झूठे मार ले चला आया। बतावा, इतना लूट, कै रुपया भाई तहार? 60 रुपया, 60। 60 रुपया तहार होई गए? हाँ। 10 मिनट के 60 रुपया लेत है, तू लूटते बाटा। अच्छा, ठीक बाटे। अब भाई देखा, खेते में आए रहे, ड्राइवर के पैसा लेके आ रहे, हमार बुढ़वा देहे कमाए। अब बिहान हमरे घरे चला आया, भैया, तो हम 70 रुपया देवे, 70 वाला पीक लुंड हो जाया कर। अच्छा, अच्छा, चला, ठीक है। ठीक बा? हाँ, चला आया 10 बजे, चाहे सुबह में सुत उठ चला आया। चला, ठीक बा, ठीक बा। ठीक बा? हाँ। जा भैया, नाराज मत होया जाना। नहीं, नहीं, नाराजगी कौनो बात नहीं। हाँ, ठीक बाटे, वैसे आज मत होया जाना। नहीं, नहीं, नाराजगी वैसे भी अब इनका ट्रैक्टर हम बोलाई ना, दहियरा के नाती लूट ले है समय। अच्छा, अच्छा, हाँ, कौनो बात नहीं। बड़ा ट्रैक्टर वाला भा है, ऐसा ट्रैक्टर करे। भैया जनता ना, हमार इतना पकड़ हउवे ना, एजेंसी खाली एक फोन कइ दे, कुल ट्रैक्टर लाई घरे खड़ा कइ देइहैं। अच्छा, अच्छा। तब का ना, ऐसे वैसे जिन जाना भौजी के। चल अच्छा जा भैया, जा, जा चला, घरे। ठीक बा। देखा पीछे जिन करा हमार साथ भैया, कुल एकदम मारिन सरसों, का जानी कैसे सरसों रोपत रही है। कहो, जहाँ जातू तहाँ चट्ठे बेटहना पाइ के गप्पा लड़ावत हू। आ कब से बोलावत ही, सरसों उठा के ना सुनाता। अच्छा, गप्पा लड़ काहे बेटहनन के साथे गा हो तू, बेटहना हो, खिमाए हो तू, घुसवाए हो तू। मेहनत हम कुल करे आई ना, बोले। बहुत मेहनत कइ दू की, चला सरसों उठावे लग, चला घरे। हाँ, इतना ताव जिन दे, जैसे लागा तू भाई काव कही, अब दरेरे हउ एकदम लाते के तरे हम्मै। अउ बतावा, अखिया मोतिया भिन भरा फूटा रहत, अउ अखिया इतना मार सरसोईया में गर्दा चला गा बाटे। काहे रोपे हो तू आए के? लवंडा के खाली देख के भागू है। जहाँ लवंडा रहे, वहीं जा तू काम करे, ना जा छिनार तू। बदमाश रहत है, उ छिनारे बदमाशी ना, ई सबके जानत है। नहीं। हमरे यहाँ तो बुढ़वा बुढ़िया के गिरस्ती संभरियात ना है, इतना उफर पड़ जात है गिरस्ती में। मतलब झगड़ा करवासी लागे हो। का झगड़ा करब? खेतवा में बजबू का, जनमैबू दुनिया देख के देवरान जेठान बाटी ने हन्ने। ना जब करी तो ला अपन कई के लेके आऊ। जा, जा, जा। कहा था उठाया चालू। माई मटकत के जात हन, हम्मे चूतर देखावत कैसे मटकत के जात हन, लाजो ना लागत। जा, जा, हम अउ एक्को ढोइब ना। काउ कहबे करी, बुढ़िया हमरे कपारे चढ़ाए बाटे, लेके आए हन माई अछल बिछल के ना। जा, इनकर बहुत मान बा, चली ना, जौनी दिन हमार आदमी नौकरी चाकरी पास, उही दिन अलगे होई जाबे। जांगर बा ना, इनके मुँहे जूठ लागी ना नानी के। और हम भर के लेके चली आपन, जाए हुई, माई निपुरई, जाए हम एक ठेवा ले जात है ना, बुढ़ऊ दहिया रुक नाती कब्बे बताई थे, जौन बड़की बड़की पतोहिया का एक बड़ा अछुआन रहत है। अरे बहिनी, ऊपरा चढ़ी जाबू का, का भा, कैसन हाथ अरे, हे सखी हे, अरे रानी बताऊ तू, मनसेधू के बात कौनो समझाए वाला, हमार मनसेधुआ समझबे ना करत कौनो बतिया जानू। तो बुद्धि बताऊ तू, एक ठे हमार मनसेधुआ ने इतना पगलान बा, इतना पगलान, जाना तू का करे बिदा? केथा बिदा बहिनी? अरे बहिनी, का बताई कथुआ बिदा, बताऊ तो सरवा शरम लागत बा। अरे बहिनी, ऐसन कौन काम कर देन बा, तू शरम लाग बा? कौन छेड़ा छेड़त रहन का? नाही, जानत हो, स्कूटरी लेवई बिना बहिनी। अच्छा, ई तो खुशी वाली बात बा। अरे चुप रह तू, जानत हो कितना महंग बा स्कूटरी? अब हमार सुना, हम तो कहत हई, हे चार्जिंगिया वाला ले ला, उन कहत नहीं तेलवा वाला लेबै। ए बहिनी, चार्जिंगिया वाला अब कतौ दूरे सफर को भुक दे उतर जाए तो चला खोसा के चार्ज कर, न बोर्ड सोर्ड मिले तब कतौ खोसे बिदा, उहीं लग पड़ी रही जा। अरे त कहाँ केतना दूर जाबै करबै हो, ही दरिये त जाब, का बोलते सड़किया, सड़किया अरे बाई चांस पड़ जात है जाए जरूरत, उहीं जाए फंस जा कतौ, फंसी रहा, इससे बढ़िया तेलवे वाली सही बा, अपन तेल डाल के चाहे जहाँ तक चलावा। अरे देखत हऊ केतना केतना लाइन लगावे के पड़त बा, हा देखत हऊ, हा उनकर, अरे पतोहिया अरे जो बहिनी, हाँ। बाटे, उनकर पतोहिया कहाँ स्कूटरी से डोलत रहीन, जहाँ जात रहीन स्कूटरी से, हो देखत हऊ, आई गइन, उतर गइन साइकिल पे। अरे बहिनी, तब देखे गजब दुलहिन बलहिन बा, लेकिन साइकिलिया पे हेलमेट लगाई छिनरिया जात रही। तब उहई तो अब कहत है जाए दे, एक ई 26 चलत बा, अरे 27 में घुसई दा, का आई जाए सस्ताई तनकी मनकी। हाँ, तोहरो कहना में वैसे सही बा का, गड़िया में जब पेट्रोलो ना मिलत बा का, पानी डाल के चलइहैं। तब का, आकाश तौहले मोदी सरकार के दिमाग फिरे, बुद्धि फिरे, त का सस्ताई कई दे। हाँ, सही कहा। वैसे आज बहिनी सस्ताई के जमाना ना बा जानू। आज जानत हूँ, अरे बहिनी, पहले के जमाना भल रहा, साइकिल एक डग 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 चाहे जितना दूरी चला जा, कौनो दिक्कत ना अरे जानत हूँ, पहले और बहिनी ऊपर से एक ही योगा हो जात रहा गोड़े के। यह बात, आज जानत हूँ, आज हम बाजारे गए रहे, अरे बहिनी, लौकी, इतना इतना लौकी मनई वैसे उठाए उठाए दई देत रहन। अरे बहिनी, लेवे गए लौकिया तौलत रहा हो, कहा है कि लौकिया तौलत फोनवा आवे लागत बा। जानत हूँ, लौकिया तौल के कहा 3 किलो बा, 40 रुपया दई दा। अरे फूका परे आग लागे जाए हो। ए, जाए दे तू, ऐसे लौकी लौका ना निकला, उहू में डढ़ियावन लागबो, फूका जाए, जाए दे तू। अरे हटा। तनकी चला बहिनी, हटा, हम जात है। ऐसे बड़ा एकदम ने प्रॉब्लम रहा हमार रानी, हम आए अपन दुख बतावे, तू अपना ही दुख बता लागू। जा रानी, तोहसे दोस्ती करब बेकार है, बाहर तू। अरे राम रे राम, आए हैं बड़ी जी से लाभ बहन लेके हम घंटा 2 घंटा बतियाई बैठ के और हमरे काम धंधा ना बाटे। इनकर काहे त उहे इहे इनकर बात बतिये, इनकर बात बतिये, इनकर चाय चुगलाई करिहे और काम त नहीं बाटे ना। तो हम चली हुई करिए आहिन बड़ी लड़के बच्चा।